हे, हे, एक्सक्यूज मीन्स। काउ रे? हे हमार दिल तोहरे पे फिदा रे। एक्सक्यूज मीन्स। हाँ, बोल रे। हम नौ लड़िकन कै माई रे। अरे मेलवा मा देखेन तुहा पहिली बार, तुहू से होई गए हमसे प्यार। Excuse means. दहिजरक पूत, काउ रे? हे हमार दिल तोहरे पे फिदा रे। काउ काउ खरीदे क है, चलो औरो खरीद दी। दच्चिदरू, दच्चियारे, आपन मुँह शीशा मा देखे हौ कि नाई? आपन मुँह काहे शीशा मा देखी, तहार मुँह देखी। मारी जाबो अब बजारी क भाव। मेला मा अकेला लड़की देख के छेड़त ह दहिजरक पूत। तो मेला मा लड़किन का अकेले थोरो ना घूमे के चाही, जे नीक रहत है ते गोल मा रहत है। वो देखो एक दलिद्दरवा का, के बतावे कि मने हम कितनी इज्जतदार है। तू ई ना जानो दहिजरक पूत कि हम अकेला है, तीन तीन भौजाई हमरे साथे आई। हमें तू ई बता दो अनाउंसमेंटवा कहाँ हुआ था ओकर रहिया। अच्छा, तब तीन तीन भौजाई के साथे आए रही हो तो बिछड़ गयू का? हाँ, बिछड़ गयन। हाय रे दादा, ई तो नाई बतावे क रहा कि साथ छूट गए। अरे बिछड़ी नाई है मनई। भौजी वौजी वह जहाँ अनाउंसमेंटवा हुआ था वहीं बैठी ही, वहीं हम पहुँचा दियो। तू अपने आप का बहुत होशियार ना बनो, हम मेहरारून और बिटियन का चेहरा पढ़ लीत है, तू हैरान हियो। तू होशियारी लगावत हियो कि जहाँ अनाउंसमेंटवा हुआ था वहीं जब पहुँचाए देबे तुहैं, तो तू अनाउंसमेंट कराए देबू वहीं बोल के, बस तोहार भौजी वौजी तोहरे लगे चली अइहैं। बड़ी होशियार तू देखात हियो। अरे तो कहूँ बताए देबो तो पाप हो जाई, जान लो तोहरो बहिन बिटिया होई। नाही, ना हमरे बिटिया ही, ना हमरे बहिन ही। ऐसे गाँव भर अगर लागे लगिहैं काकी तो केकरे ओर ताकी? बड़ा मेहरा मिल गए। ई झौआ भर खिलौना का करबू, मेलवा में से लई जाके दुकान खोले क ह का? एक दाई ना हजार दाई कहेन, नौ लड़के हमरे बाटे तो अपन एक एक खिलौना खेलिहैं कुल। अच्छा, देखे म तो नाई लागत है नौ लड़के के महतारी हू, लागत है हाली हाली होई गए। सलिया में ठूतो। ई तो छगड़ियो बकरी के टारी ही। तुहैं बताओ को बताओ ना, हम जाए केहू दूसरे से पूछी, मेला में बहुत मनई है, एक ठो तू ही ना आई हो। अब तो हाथ से निकल जाई लवंडी। हम तो यह सोची था लाओ अनाउंसमेंट कह के और सीधा अपने बस के लगे ले चली। चलो, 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 पहुँचा दी था, पहुँचाऊँ का है। लेकिन सुनो, हम तोहरे साथे साथे ना आए रहब, तू आगे आगे चलो, हम पीछे पीछे रहब, ई ना कि कोनो घटना घट जाए हमरे साथे, इतनी बउरहियो ना जाने हो। तो जब इतना होशियार हो तो का करे केहू के साथे जाके तैयार हो गई, जाओ अकेला अपन पता कर लियो। अरे अगवा अगवा रहबो, पिछवा पिछवा रहब, तुमसे तनिक दूरिये में रहब और का। ओकरे बाद वैसा हम जान जाब कि हे वह जगहिया हुआ, बस पहुँच जाब अपने। अरे बपई, हमा का होई गा है, हम अपने दिला का बतिया कुले से बतावत चली जाइत है। कुछ बात तो मेला में छिपावे के चाही। बयन का कुल होशियारी हम फेल करी था, बड़ी होशियार बनत ही। चलो यहीं से बता दी था, और जहाँ अनाउंसमेंट हुआ था सीधा राह पकड़ो पहुँच जायो। काहे? सतवा चला चलबो तो कुछ हो जाई मनई? जब तुम्हें विश्वास ना है तो का करे साथे चली? थोड़े दूर चलो, बता देब रास्ता, अपन चली जाए वहीं। हे बाऊ, कोनो होशियारी लगावे ना का जान लिहो। 1 लाख तक हमार भाई भतीजा है, कमेंट करा ना जाओ, देख लियो। ना जाने हो दतुला बुआ बड़ी दुलारी ही। हम्मे जो तो कुछ होई जाई तो तुम्हें कमेंटवे से मार डरिहैं। को हो इतना मोहालो सब? का हुआ, काहे इतना देर करत हो? मने हमरे भौजी भौजी परेशान होइहैं। हम भला देर करी थे कि अपने देर करत हो? आओ। पाई गए ना आज मेहरारू मामा अकेला बनावत खाती। हे हमार भाई भतीजवे, तोर बुआ बहुत डराती, खाली झूठा झूठा सही तकरे मनई एक समनवा। चलो मनई हाली हाली 10 परक, हम तुझसे पीछे में रहा, अब सटके ना आई। चली त है, हमहू सुतारे रहिए, देखे देबू कि नाई? हाँ तो सुतारे रहा देखो। अरे दादा रे, ई कौने वर लइका जात हो, जहाँ अनाउंसमेंटवा होत रहा, जगहिया छोड़ दियो तू। घबराओ ना, घबराए वाली बात नाई है, शॉर्टकट में जल्दी ले चली थे, मेला वाला में से जाती तो राही में बाझ जाती, उतना भीड़ है। हे मनई, हमार जो बहुत संकट बा, तू हमार आगे अंट संट लइका जात हो। ए दहिजरू पूत, परई लइका मांगो मूत। सुनो तो कि बहिर होई गयो हो। तू चाहे जौन कहो, हमरे तोहरे कहे कसर नाई परी। ए दत बढ़वा, ए चश्मा हवा। तोहरो तो दतवा बड़ा है, हम तो तुहा नाई कुछ कही था। अब जोर जोर गुहार लगाइब। केहू ना सुनिहै यह राही पर, चाहे जितने जोरे तू गुहार लगाओ। अरे दादा, कहाँ फाट परेन रे बपई, ना कवार है ना आए। ए दलिद्दरवा, तोसे 100 गुना सुंदर हमार मर्दू है, तोरे मन मा कुछ खोट है रे, लइके जाते हम्मा। नौ नौ लड़के हैं, कहाँ झमियाला म बझबू? भाग के चलो हमरे घरे, आराम से रहो, महतारी भर हमार ही हो हम। अरे बपई, दहिजरू पूत, तू नीके होते तो तार बियाह ना हुआ, तभी तक तू ऐसा बैठा रहे हो। अब आगे के जिंदगी लागत है तहार हमरे साथे लिखा है। चरपहिया केकर हुआ है? हमरे हुए चरपहिया। यह लागत है दमदार है रे भाई भतीजवे। तो तू इतना धनी रहो तो तार बियाहवा अभी तक काहे नहीं भय रहा हो? कही तो है कि आगे के नसीब लागत रहा तोहरे साथे कटवे है। पहिल की मेहररुआ से तलाक होई गए। अरे तो हमें कुल के झांसा म ना फंसाओ, हम बहुत सुतार, बहुत इज्जतदार बिटिया अपने घर का आई। तू हमें उतारो ना कूदे ना बाय। तू झूठे बौरान ही, नौ नौ लड़कन में जाए करती। चलो देखो हमरे घरे एक्को लड़के नाई हैं। अरे दादा रे, दहिजरा पुतवा। अरे उतार दे रे, यही नाते यला मेला नाई परक चाही। अम्मा रे, ये तू दहिजरू पुत, तार खटिया निकरा, बस ओसो गारी पाइबो, आर्मी नाई के कुकुरू। हाँ रे दादा, बिटिया पढ़ाओ, बिटिया बचाओ, केहू नाई सिया पाए। दादा रे, जब नौ लड़कन के महतारी की हाल है, तो कुंवार बिटियन के कौन हाल होई रे माई? कहाँ गए तहार भैया भतीज लोग? तनी बुलाओ, हमहू देख ली। अरे दहिजरू पूत, 75 जिला है, 75 जिला फैला है सब। नाई जाना था तुम्हें दहिजरू पूत, सब जने की तू रावणवा होई गावा, मारी का लेके जात हो। अरे कोरिकटवा मरिघटवा, पनिया तो पूछ ले रे। हाय रे बपई, हम अपने दुल्हा का मुँह देखात है, ग्वाल का मुँह है, मोछिया राखा ना करिया करिया। अरे दहिजरू पूत, अब जो होता है ना तो अपने मोछिया में बांध के तू मरता। अरे गोहार लगो रे, ए हमार भाई भतीजवा, लइके दहिजरू पुतवा हम्मे जात है, भौजी का के बताई दियो। हाय रे दादा, कान पकड़ी तब जीवन मा मेला मा नाई आइबे। भौजइयन का सतावत रहन तो चाटा भरे पाई गएन। अब रोओ गाओ ना, चलो उतरो, हौ हमरे गाँव मंदिर आइ गए। अरे बपई रे दहिजरू पूत दचिदरवा, तोरे गाँव मंदिर का करब? चलो देखो काव करी था हम तोहरे साथे, तू काव करबू? अरे दादा, जियरा धुकुर पुकुर हुआ था रे बपई, अरे हमार भौजी लोग, अरे हमार माई, अम्मा रे। आज अगर बुद्धिया से चली तो काहे कुल हुआ दहिजरे पुतवा नहीं का, हम लइका जात रे बपई, अपन बुद्धि लगावे के चाही। अब जितना बुद्धि लगावे के रहा लगाए भऊ, चलो पेड़े तरे उतरो तो। दहिजरा के पूत।